अरे कहाँ गयो सब जने? देख कलुआ, लागत है फिर कौनो भिखारी आए गए। अरे का सबेरे से लाइन लगाए हो भैया, अबहिन के तो लई गई एक जनी, जाओ आगे बढ़ो। मने होश में हो कि बौराए गए हो? अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा हुए। अरे तो का बहरवा खड़ा होई के चिल्लात हो, तो आवे चाही सर्रा से। आ तू ससुरऊ हम्मे भिखारी बनाए चुके। अरे बड़के बप्पा, हमार गलती ना हुए, सबेरे से तीन चार जनी आ चुके थे, हम सोचे कि तुम भिखारी हो भैया। तय तय कलुआ भागिन जा, तोहरे ऊपर तो हमरे गुस्सा लागत है। तू महारानी, तू बनाए बनाए के खाली गनवे का। देखो जिनको वो पति है तो जराए ना बताई दिया ही था। जो कही था गैस भराए दो, गैस भराए दो, लेकिन नाही, जब वह दाएं फ्री वाला मिला रहा, वह भराए रही ना, तब से वरान, तब से फिर ना भराई गए। गैस का तो नाम न लिहू, गैस का खाना हम कत्थम ना लगता है। चूल्हा का खाना कितना बढ़िया सोना सोना हुआ था। हाँ? गैसवा पर का खानवा ना नीक लागत कि नोट लागी, ऐसे पसर जात है। जौन जान ला झिनकू का अम्मा, तब की गयन भरावे तो गैस का नाम सुन के हम वापस चला आयन। 3 दिन हम खाना ना खाएन, इतना महंग सिलेंडर, भाड़ में जाए ऐसन गैस। अरे तोहरे केतना कंजूस मनई हम ना देखे रहने, तोहरे किहाँ मंजन बुरुस अबहिन ना चलत है, दतुइन चलत है, दतुइन। शुद्ध नीम का दतुइन, तरसत है ऐसे लोग शहर वहर मा कि दतुइन मिले दतुइन, लेकिन ना पउतिन। इतना कंजूसी ठीक ना है झिनकू के बप्पा, बहुत ज्यादा कंजूसी हुआ था। ना तू का कहे कहीं निक्का जगह है चला घुमावे हम्मे, तो तू शमशान घाट लइके गए हो हम्मे। अरे तो उसमें क्या है पगली, वहाँ जाने के लिए मरते हैं लोग। हम कुछ ना जानित, हम अपने रिश्तेदारन का बुलाए बा, हमारा फैसला कराई दिए तुमसे। हम बीमार रहे, हम्मे खून का जरूरत रहता तो दिखाई ना पड़े केहू जनी। अब ऐसे तो वही करिहे, सब फाट परिहे। जो चले गए छोड़कर उन्हें याद क्या करना, जो चले गए छोड़कर उन्हें याद क्या करना, जहाँ हो बेदर्दी हकीम उनसे फरियाद क्या करना। मैं सींग मारती तुम कोने में खड़े बैल प्रिय, मैं सींग मार खाती तुम कोने में खड़े बैल प्रिय, सीधे साधे मैं उस पर लटकी चुड़ैल प्रिय। अरे बाप रे बाप, इनके सबके झगड़ा तो भगवान ना निपटाए पाएंगे। हे भगवान, कब यह मोटकी से फुर्सत मिली? अरे बाप रे बाप, पहले तो घी लगाई रोटी मंगवाओ, ओके बाद मंगवाओ इनो। तोहरे सबके तो बात समझब मुश्किल ना है, नामुमकिन है, नामुमकिन। हाँ? यही के तरफ फोन आए यही बिचवा में। हेलो? हेलो, हाँ, मैं आपका सब दुख दर्द बांट लूंगी, क्या आप मेरे जीवन साथी बनोगे? अरे हमरे ऊपर 10 लाख के कर्ज है, वो बांट लेउ तब जानी। हेलो, हेलो, आवाज नहीं आ रही है। Hello, hello. का बा, पैसा के बात या तो नेटवर्क भाई उड़ गो। तू दहिजरू पूत रह गए वैसे भाई जैसे तुम्हें भगवान बनाए। अरे ई तो फुलगेना का आवाज हुए। अरे, अरे, का बा फुलगेना? तुम्हें करेठऊ रड़ुए मरे खाए। अरे ये फुलगेना ऐसा सराप काहे दिया तू? हमारी अम्मा कहिन कि कलुआ जब तुमसे इतना प्यार करत है, ला बियाहवा कराई दे, तनी फोनवा लगाओ, तो तू 10 लाख के कर्ज बतावत है, कर्ज कि जौन है, हमरे कर्ज बा 10 लाख के, दहिजरू के पुतऊ। तुम्हें हाय जमाई लई जाए। ये बड़की अम्मा बाबू झगड़ा ना हमार जान ले है। आजकल इश्क के कुछ ऐसे सिलसिले हो गए, आजकल इश्क के कुछ ऐसे सिलसिले हो गए कि हम भी थे दिल वाले, लेकिन आज से दिल जले हो गए। गलतफहमी में न तोड़ो किसी का दामन, न गलतफहमी में न छोड़ो किसी का दामन, क्योंकि जिंदगी बीत जाते हैं इस रिश्ते को बनाने में। हाँ? मन करता है कि जिंदगी ही खत्म कर दे, मन करता है कि जिंदगी ही खत्म कर दे, लेकिन फिर ख्याल आता है कि तुम नफरत किससे करोगी जब हम ही नहीं रहेंगे दुनिया में। रुक जा दहिजरू पुतऊ, जौन तोहरे प्यार के भूत इतना चढ़ा है ना, हम दखिनही कहि के उतरवाई थे। जा बड़की अम्मा, हम इतना बढ़िया रील बनावत रहे, मारू तू कुल एकदम सत्यानाश कर। रील देव ढील ना, पढ़ाई पे ध्यान दो, पढ़ाई पे, नाही तो ऐसे रह जाबो। साला का का करे परत है मनई के जीवन में। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा था वही बेवफा हो गया। हो, कैसी हालत है मेरी जान, तुझे मैं बताऊं। क्या कहानी है मेरी, या तुझे मैं सुनाऊं। अरे वाह, क्या बात है, क्या बात है! बहुत बढ़िया, बहुत खूब, बहुत अच्छे। बेकार चीज है भैया, कि कस पूछो बड़ा ना यार। माहौल सजी है। गाँव के बात ना करो छेदी काका, गाँव में कुत्ता बिल्ली पाले जात हैं, और जौन है कुत्ता ऐसे आवारागर्दी करते घूमत हैं। ज्यादा न बोले फालतू बात कल्लू, तोहरे पीछे में बैठा है, पछवारे मारब एक लात तो कुल लाल लाल हो जाई। सही तो कहेउ छेदी काका, प्यार मोहब्बत के बात तो रोज होत है, और इतनी बेकार चीज है ना कि कौनो दूसर बात होए के चाही। देखो सुखे काका, हम तोका डेराइत ना है, पहले या तो मारे कइलो या तो बात कइलो। जैसे तोहर सकलिए है, वैसे तोहर बुद्धि हो गए। नाहीं तो का तू हमसे बहुत नीक ह? अरे यार, झगड़ा लड़ाई में का रखा बा, पहले अपने यूट्यूबर भाई बहिन से कुछ बताए द्या। हाँ, हाँ, काहे ना, हाँ भैया बहिनी लोगन, आपका जौन है वीडियो हमारा कैसन लाग, ओका जौन है कमेंट करके बताए द्या। जे पहली बार हमरे चैनल का देखत हो, निशा कार्टून चैनल का, वो चैनल का सब्सक्राइब जरूर से जरूर कर दिए। और जौन है तनी दुआ करो कि सुखे जौन है, सुखे काका के शादी हो जाए, तनी भगवान से प्रेयर कर द्या। देखा कल्लू, देखा, ज्यादा तू हमसे बना ना, नाहीं तो अब है खैर ना होई, अब ठीक ना होई। अरे भैया बहिनी लोगन, आप सभी यूट्यूबर के धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया है। आप सब हमरे ऐसे वीडियो पे बने रहें और जौन है कमेंट करें, लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब ना किए हैं तो सब्सक्राइब जरूर से जरूर करें, ताकि जौन पहले वीडियो डाली वो आप सबके पास सबसे पहले पहुँच जाए। भैया बहिनी लोगन, धन्यवाद।